एक आध दिन? हाँ, तो बाद में यहाँ पान का पीट लिया जाई, कौन दिक्कत है? नहीं तो दवाई दिया जाई। एक आध दिन? हाँ। अब मौसम गड़बड़ होत है, कहूँ गड़बड़ाई गवा तो? भाई, एक ठो पकड़, ऐसे ऐसे हिलावत ही, 4 दिन और लगाई। अब तब मेरे उल्टी उल्टी तहे चिल्लात है। उल्टा उल्टा नाश कर दियो, अब फलाने से कौनो मतलब ना आए। अब सब नाश हो जाए, कुछ बची वची ना। एक काम ना बिलगात है ससुरन के यहाँ। बताओ, गांव भरे के काट पीट के सब धरा जात है घर मा। अब आपन खेती नाश हो जाए, कौनो मतलब ना है। राजा भैया बना है एकदम, घर मा घुसरा रहा है, घर घुसरा हो, और कौनो चीज से मतलब ना है। महारानी एक जनी ही, उन्हों कुछ ना बिलगात कि बुला ले जाए, कुल का खेतवा में यहाँ छोड़ जाए, दिखाई दे कि हाँ काटो, देखो काटे लायक होई गवा। अरे करो चाहे सब मिटाए दियो, अब फलाने से कौनो मतलब ना है। अरे राम हो। का बड़बड़ात हो बैठा? कुछ ना, तोहरन के घरा भरन के यहाँ चेहरा देखे खातिर बड़बड़ाइत, मुहान रहित है हरदम। काहे रिसियात हो? काहे रिसियाइत है? तोहरन के कमवा से। कौन काम नाहीं होत है? तोहरन के आँखी में फूटा पड़ा है, ये बताओ, खेत में यहाँ काम नाहीं बिलगात है? काम पड़ा है, लेकिन होइ जाई धीरे धीरे। कहिया धीरे धीरे होइ जाई? जब मिट जाए, वह नाश होइ जाए खेतवन तब बताओ। आरी बगली सबके धान कट गवा। पानी के बरसत है 2 दिन से, झुराई तब तो कुल होई। तोहरे लिए पाथर गिरत है, वहाँ तनी बार झीसा गिर गवा, पानी 2 दिन से बरसत है, बड़की काबिल बनी हो सब घरा। काहे टेंशन लेत हो? आराम आराम से होई धीरे धीरे। टेंशन ना लेत है, अगर खेती बिलाई गवा तो जान ले है डंडा घर वालन के मुंह में हम फोड़ दे। तो अच्छा, रिसियाओ ना। रिसियाई ना, कहाँ गए कुल? कहाँ गए? वही घरा करबे करिए, धीरे धीरे कई लिया जाए। यह बतिया का तू तो हमारे यहाँ जरत है कि धीरे धीरे कई लियो। मने धीरे धीरे का हुआ बनवास जातू कि बराती धीरे धीरे जाए? बनवास ना आई जाए, ठीक है, चिल्लाओ उल्लाओ ना, मिलजुल के धीरे धीरे कई ले। हाँ, एक तो वैसे 4 दिन से पानी बरसत है, नहीं निकलत है, ये पानी में जाके का करा जाए? बाढ़ आई गई, बह गई, घर से बह गई। बहि नाई गए हम, लेकिन तब का, ज्ञान ज्यादा ना बताओ, लड़कन का अपने एक शब्द ना बोलबो, तनी भर ना बोलबो कि हाँ चलो कइ लियो घर के और खेती का काम। बस खाओ घरे सो, कौन दिक्कत है? अबहीं बप्पा जिंदा है, चाहे जौन में लइके अइबे करी, हाथ गोड़ जोड़ के। तोहरा आदत है बरबराए के, और कुछ नहीं। आदत हो, देखो, आदत काथी, खेती नाहीं बिलगात काथी आदत। ठीक है, जाओ, अगरबत्ती ले लियो, लोहबान सुलगाई लियो और पतोहिया और लड़का कुल के आरती वारती उतार लियो। अच्छा, कहबे कइ लिया जाए धीरे धीरे, मिलजुल के। जाओ। चिल्लाओ ना, ठीक है? हाँ, पंडित जी का बुलाए दे, शंख बजाए दे, जाओ। आई हुआ न्याव छाटे ना कि लड़कन कहे जाए, कह दे कि खेते चले जाए, आते चिल्लाओ ना, 4 दिन से ने पाथर बरसत है। का करते पतोहिया? बहारी थन अम्मा। बहारत हो? हाँ। वो बुढ़ऊ दुनिया में बरबरात हैं। का चिल्लात है? चिल्लात है, कहते कि धान वान कटते ना है, पराई से सर जी कुल बर्बाद हुई जाए। तो मने 2-3 दिन पानी बरसा है, तुहू देखी हो। वो तो हम कहन कहा खेत में पानी लाग है, कम से कम झुराई जाए दियो तो भला ओकर दाई वसाई जाई। चिल्लात है, कहन पानी ना, पाथर बाढ़ आइगा, बूड़ गए। कल लड़कन का जबान ना डांटे, पतुआ का ना कहा, सब बर्बाद हो जाते हैं हमारे। अच्छा, कह दो टेंशन न लिए, सब हो जाई धीरे धीरे। 4-5 बीघा खेत है, के एक बैग ले लियो का? वो तो बतिया ठीक है, तब कैसे होई पाई दुल्हन? अब देखो अम्मा, पानी बरसा है और खेत झुराई जाए दियो, डाढ़ भी झुराई जाए दियो, बांध के, और चाहे पीटे के हो तो पीट लियो ना, दवाई दियो मशीन लगाई, ठीक है? तो फोनवा करके अपने बहनिया के बुलाई लियो, सब आई, आई तो मिलजुल के सब काट लिया जाए, जल्दी हो जाए, हानि का कहत हो? काट लिया जाए। हाँ, लगाए के अपने बहनिया से बतवाए लगे तो चली आओ, कटाई दिया है। ठीक है, और का बुलाई लेबे उन्हों सबका, और का। ठीक है, तो बाहर डरो कर जाए। हाँ, ठीक है, जाओ, बुढ़ऊ से कह दियो चिल्लाए उल्लाए ना, और चिल्लाए तो कि तो उन्हों चले खेते में यहाँ काम करवावे, ठीक है? ठीक। का करत हो? ये कुल्ला करत रहन। तोरे बप्पा के दिमाग खराब है। का होई के बप्पा कहीं? अरे पूरे पूरे जब से होते हो चिल्लाते हैं, 2 घंटा हो गए उन्हें चिल्लात। अरे अब 2 घंटा हो जाए चाहे 4 घंटा हो जाए, उम्र के साथ साथ बड़बड़ाए वाला ऐसे आदत परि जात है बुढ़वन के। देखो, 5-6 बीघा खेती है, ठीक है? हाँ। और एक दुइ मनइन के बस की बात नाहीं है, और न है ज्यादा जल्दी, तो मजूर राख लिए, ना इतना जल्दी खेत वेत नाहीं कटी। मजूर तो राखी लेते, लेकिन तू नाहीं जानत हो, पैसवा जब खर्चा करिए ना, तो करियजा फाट जाए उनका, करियजा, यही खरती नाहीं रखती। ओहो, तब उनसे कहियो उतना ना जल्दी आए, ठीक है? अरे तो ना जल्दी है, लेकिन अब हम कहा जाब ना, तो जानत ही, खाली उनका एक्के डायलॉग है, "यह डंडवा में हम हूर दियब, यह डंडवा में हम हूर दियब।" यही खरती नाहीं जाइत है खाए। बाप हुआ है, कितना दिन का मेहमान है, चल चलाई दी है, यही खरती कुछ नाहीं बोलित है, सब सुन लीत है। तब देखो, अगर बुढ़ऊ ज्यादा जल्दी आन है, तो उन्हों से कहि दियो कि चलो तुहूँ खेते में लाग रहो। अब ई बात तो हम ना कहि पाए, तुहका कहे खोए तो कहो। है हिम्मत, जाबो कहि देबो? लेबे करो, मने हिम्मत काहे नाहीं है? तो एक बाजी तू जाओ कहो। ठीक है, तब तू डराओ, अब हम कहि देबे उनसे, ठीक है? अरे तब कही काव देबो, जाओ तू ज्यादा बाघ बनी ही ना, अब एक बाजी ढौके हैं, बस समझ में आई जाए कि कौन मेर के बाप होत हैं, कौन मेर के पतवा होत ही। अब बाघ का बोले, सही कहबे कि इतना उतलिहान हो तो मजूर लगाई लो, जल्दी हुई जाए, ठीक है? अरे तो ठीक है, जाओ कहो, अम्मा काव कहिन वैसे? अम्मा काव कहिन तुमसे? अम्मा यह कहत रही कि खेते काम परा है और जाओ का बोले करवाई दो, कहिया हुई? तो हम कहन के भाई 4 दिन होई गए, पानी बरसा है, 2-3 दिन होई गए। हाँ। और पानी वानी निकर जाए तो खेतवा झुराई जाए दिया तो है काट वाट के बांध बटोर के दबाई जाए, चाहे पीट ली है। यह उनसे कहें तो कहिन ठीक है। तो ठीक है, जाओ तू कहा बप्पा से। ठीक। अगर मजूर लगवाई दिए तो कवन जरूरी है अपने सबका मरे के यहाँ हो, जल्दी काम हो जाए। अरे जहाँ 10 दिन लागत है, जहाँ 2-4 दिन में हमरे फुर्सत पाई जाबे, आराम से घूमा टहरा जाई, बर बाजार चला जाई। और ना होए तो हमरे बहिनिया के चला जाओ, ला आए। अरे तब तू बतिया कई लियो बहिनिया से ना, ओका तो जाब हम लई नहीं आई। तब ठीक है, और का? मने हर बाजी आवत ही तो अब से ना आई, आई जरूर। आउन तो अइबे करी है। हमरे खिया कटवट गए। चलो ठीक है, जा वापस कहा बाजी तू। ठीक है, और का, जाई थे तब। जाओ, जाओ। बड़की शेर बनी ही। अब एक बाजी ढौकी है, बस गीदड़ बनी। ठेका लाग जात तो ठीक रहा, पेड़ सोझाई जा, लटक गवा, कहूँ गिर जाई तो दिक्कत हो जाई। का बतावे, कहाँ का है तो। ए बुढ़ऊ। का होए? का करत हो? यही नापत रहे। ओहू नापत रहे हो? हाँ। ई नापो जोखो ना। आज ना ये पूछे कि तुम्हें खेतवा का जल्दी है, धनवा नवा कहीं है? ई का है? तो ना हो तो मजूर राख लियो। मजूर राख ली? हाँ। पैसा ला। अब हम कहाँ पाई पैसवा? तो तोहर बाप कमा के दे गया है? तू हइये है तब बाप का? हम ये डंडा से चार सोटा जड़ दिया, बता दी था, दिमाग सही हो जाई। देखा बुढ़ऊ, ना हमरे जांगर फालतू है, ना हमरे मर्द के जांगर फालतू है, ठीक है? हाँ, मजूर राख दियो, ठीक है? दोनों जने देह से कमजोर हो ना? हाँ, हाँ, दोनों कमजोर तो हइये है। हाँ, हाँ, अब चली तो उड़ जाबो। खाली अब उड़ जाए चाहे ना उड़ जाए। खाओ वही खटिया पे सोवो, और कौनो मतलब ना है, ठीक है? दिन भर वही घर के अंदर रहो और कौनो चीज से मतलब है ना। और हमार कौनो उ ना है, 2-4 साल जिए के, ओकरे बाद मर मिट जाबे, करो चाहे सब नाश कर दो। तो 5-6 बीघा खेत है, अकेले बस की बात थोड़े है, दुइ जन से थोड़ी कटी जाई। केकरे मशीन लाग के कटत, केकरे कटत? तुहे रुपया खर्चा करे ना कहा। कमाई के रुपया दिए थे बताओ, आदमी तो जाने, मैं जाने, हम ना जाने थे दुनिया अब ज्यादा ज्ञान ना बताओ हम, ठीक है? चुपचाप जाए घरे हंसिया उठा लियो, जाए काटो ना, अगर कहूँ बिलाए गवा अनाज ना खेते में ही, तो जान ले भूखे मरबो, कहूँ हम जाब ना हेरे। भूखे मरबा, ये तो तहार बूढ़ा के ना जमत नाय है। ना, तोहरे दुई परानी जमाओ आपन, ठीक है? जवन तू कहत ही वतने वो करत है, बाकी लेटा रहत है, वही खटिया सत्यार तूरत है। हम जौन कहत हन, जौन वो करते हैं ना, तब जहाँ कहत हन, तहाँ रहते हैं, ठीक है? अब वो है बताओ, अपना ना आया हुआ है डर के मारे हमरे सामने, तो का भेजे चुकी जाओ तो तोप ही हुआ ना, लेकिन हमरे आगे कोई तोप वोप ना आए है। का बताए? नहीं जानता हम कुछ, ठीक है? हाँ। अब मजूर राख दियो। मजूर ना राखब, कटबो तो तोहरे कटबो, ना तो ऐसे खेत में खड़ा रही और जैसे झुराए को दूसरे के हम कह दो काट ले जाओ। ठीक है, तब हम जाइत है और का? नहीं जाओ, खड़ी रहो, का करे, कैमरा वैमरा ना लिया, फोटो खींचो हमार। का करबे हम फोटो खींच के? हाँ, तो अब चली जाओ, दिमाग ना खराब कियो, हंसिया उठा लो, चुपचाप खेतन चली जाए। बूढ़ा बड़ा टेढ़ है, इस तो इनके बूढ़ा जमत ना है। अब चली जाओ, मैंने ना कियो हमरे सामने आई ही, अकिल बतावे हम मैं हुआ। बूढ़ा हमार जमत ना आए है, इनके जमाओ आपन दोनों परानी। वालो भुलाए गन, यहो ना कहन कि ऐसे कह दो टेक लगाए दे। अरे का बताई, एक से एक परेशानी है घर भरे में। ये का मोहाई के आज फोन कइ दिहे। हेलो। हेलो। नमस्ते जीजा। खुश रहो, का हाल है हो? ठीक है, अपने बताओ। बढ़िया है हमरो। और बढ़िया है? हाँ, ठीक है। का करत हो? कुछू नाहीं करत रहन, का भवा? अरे, कहत रहन कि दीदी तोहरे फोनवा किहा रही नाय? हाँ? तोहरे दीदी फोन किहा रही नाय? हम्मा तो नाहीं पता है। अरे, घर वाले नाहीं किहा रही? नाहीं जानते। धनवा कटवावे आवे के रहा। अरे काट लियो जीजा, हम अपने खिया वैसे काट वाट के थकी, हम ना आए पाई। अरे ठीक है, थकी हो, कब्बो कदार तो मिले के मिलत है। अब इहे काटे दावे के ना हुए तो वही नाहीं करत हो। मजूर वजूर लगवाई लियो, अभी हमरे पास टाइम ना है। अरे ठीक है, मजूर तो लगवाई ली, मजूर खाली धाने कटिहैं और तू और कुछ कइ दियत हो। अरे का कही तो, हम ऐसा मजाक ना करो। अरे अब साली तू लागत ही तो मजाक गाँव वाले से जाई करे। अरे तब इतनो मजाक ना करो कि चले भरे ना रहे। मने काव नाहीं चले भरे के है? जैसे आओ। हम ना आए पाइब, ठीक है जीजा, जाओ लगाई लो मजूर उजूर और रखो फोन। देखो एक बात बताई, हमेशा मस्ती ना करा करो। अब्बे कहबो कि मजाक कर रहे जीजा तो रिसियाई गयो, तो उ वाला काम ना करो। हम ना आए पाइब, ठीक है? अरे ठीक है, ना आई पायो, अब्बे तोरे दीदी हाँ, चलो ठीक है, रखो। हे, कहाँ गए रहो घूमे? अरे गौवा में यहाँ के ना नरदाहे खिया, थोड़े उनके काम रहा। हाँ, भैंस बीमार रही तो वही के यहाँ पकड़े के यहाँ रहा दवाई पियावे। कुछ ना कुछ तो बहाना ढूंढ लिया था। बहुत तो आजकल घूमे लागे हो। अरे बात मानो यार, हम का घूमे लागे ना, अब केउ कहि दिया था तब सुनबे ना करी। अब अपने खिया कौनो काम लाग जाए, तब आदमी हेरे मिली है जब ना करवाए रहबो केहू खिया तो। हाँ, बात तो तहरो सही है, लेकिन एक बात है। का बताओ? गए ना है बुढ़ऊ के लगा। हाँ। तब उनसे है मजूर उजूर के बारे में कहेन। अच्छा। अरे दादा, मैं तो तू कहा रहे कि बहुत हमार बप्पा बस टेढ़ हैं। हाँ। अरे दादा, डंडे दिखावत है। अरे कड़ाकुल है वो, धय खाइन हुई, तुमका का पता है? चना फूटत है चर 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 के, का बताऊं, तो डराई गए। डराई जाबो, अपने तो डॉन बनी रही, कराई रही बेइज्जती, कौन फायदा मिला? हाँ, बेइज्जती तो होइन गवा, निकल अब दादा ना आए, हम जाबे, हमें जरूर है, हम बहुत डराई गए ना, उनसे तो हम दूर ही रहबे। दूर ही रहा, वही भलाई है, अगर ना दूर रहबो, तो काल के बाजी ना डंडा उंडा उठाए के मार देहैं, तब हमें दवाई करावे के पड़ी। अरे, 1-2 मिनट और होतन तो हो सकत कि मार देते डंडा वैसे। तो वो है वैसे, वो है थोड़े सनकिहा टाइप के हैं, मार देहैं कौनो पता नाहीं है, वही ना देखिहैं कि हमार लड़का हुए कि हमार पतुआ हुए। हाँ, बुढ़ऊ किरियक तो दिखाते रहे। किरियक तो है, हमारे बाप हुए ना, हम जानित है कुल कायदो कानून के कौन मेर के है। तो अपने बहिनी के लगा फोनवा लगाउतियो ना यार। बहिनी के लगा फोनवा लगाई, आई है कि ना आई है? अच्छा, ये बताओ। नाहीं तो ये बताओ, तहार बहिन हुए तो कहो तो वही नाहीं है। उनके खिया कौनो काम, सुनो बतिया, उनके खिया कौनो काम जब अड़झा रहत है, तब तुही फोन लगाए के कहत ही, तब वह आवत ही, ठीक है? अब या तू जात ही उनके खिया, वह तोहरे खिया हो, तू उनके खिया जाओ। अरे हाँ, वो तो है, अब लगाई तो फोनवा देखी था, आवत ही कि ना, वैसे तो आई है। ना आई है तब का करिहैं? अगर ना आई है ना, तो भये बिहाए ना आए जाए। तब हमरे वो ना आई है, तो हम उनके ना जाबे। सही बात है। हाँ। लगा के फोनवा देखो, का कहत ही। लगाई, यही लगाई। लगाओ, हिला के लगाओ। उमन रीप राप ना है, कह दो जीजा तोहरे जात है, तैयार होके आओ हमरे घरे। हाँ बहिनी, का भा खाना वाना खायो? हाँ, तहरे जीजा तैयार है बहिनी, और तैयार रहो, ठीक है, जात है तुम्हें लावे, ठीक है। मूड़ पिरात है। ओहो, बहाना करत ही, बहाना। अरे बहिनी, दवाई वाई खाई लो, ठिकाई जाओ, ठीक है, और भेजे दी थे, जात है लावे। हाँ, जीजा तहरे यहीं ठाड़ है, बतुआबो का? ठीक है, देत हन। पहले कुछ कहते। हाँ, हाँ, साली। अरे, तहार मूड़ पिरात तो हियाँ दवाई ना होई कि सुई ना लागी तोहरे? हाँ? अरे, लई चलब ग्लूकोज चढ़वाई देब, पेट झरत है तो काहे के परेशान है तू? काहे दस्त पकड़े है? आवे, हम दवाई कराई देबे। तू आओ, दवाई हियाँ होई जाई तहार। अरे नौटंकी बाज, तू बहाना ना करो, फोनवा रखो, तैयार हो, हम आइत है। हाँ, हाँ, ठीक है, ठीक। कहा थी तैयार हुई? हमरे बहिन हुए, देखो, कैसे बहाना करा। बहाना मैं करी है, जानन नाई हो। हुआँ परी रहत ही तो बाप के डर के मारा करत ही, अब हियाँ तोहरे डर के मारा करत ही, तो सोचत ही कि थोड़े दुइ चार दिन आराम मिल जाए तो ठीक है। अबहीं कहत ही कि थका हन जीजा, हियाँ काम धंधा किहन है, अब आए के हुओं करी। अरे ना करिहैं काम धंधा, दुइ चार दिन यही बहाना टहर घूम लेहैं। टहर घूम लेहैं, खाना बनाए खवइहैं, काम हमरे कइ लिया जाई। हाँ, घर का खेती ना करिहैं। हाँ। और घर का कमवा कइ लिहैं, बनाए खवाई दिहैं, तने बहुत। चलो खाना दियो, भूख लाग है। ठीक है, चलो। आओ, ऐसे आओ, आओ। ये का दिया? बिलगात है कि नाहीं रे? अरे बिलगात है बप्पा, लेकिन बतइबो हम्मे काहे देखावत हो ई सब यार? बोहन पकड़ हूर देब अब्बे। कहत हो कि मने कवन जल्दी है धान काटे, कवन जल्दी है। पटीदरवा क दिया, ई पटीदरवा क होए, सब काट दाएं गवा। हे बाप हमार, इतना जलन काहे करत हो? पटीदरवा काट दाएं गवा तो अपनो काट दाएं जाई। अबे मार देबो, हम घुसर जाबो, मुड़वाड़ा तोर घुसर जाई अब्बे। घुसर जाई। तो यार, मेहरारू लड़का है हमरे, अब काहे कहिया ई मेरे काम करत हो? भाग, भाग, मेहरारू लड़का। हमरे मेहरारू लड़का नाहीं रहे रे? आय? तोहरे रहे मेहरारू लड़का। तो? लेकिन अब तोहरा बप्पा तोहका मारत रहे ऐसे? बिल्कुल, ये हमें नाहीं मारत रहे, लातन मुकन और जूतस मारत रहे। जूतस मारत रहे। हाँ। परपंच करे कहि दियो बस फालतू में यहाँ। फालतू, फालतू में अब मार डार बब्बा, दबाई दे बब्बा, मर जा बब्बा। खेतवा में। तू का चाहत हो यार? धान कुल मिला के कट जाए के चाही काल परसों। कट जाई काल परसों में यहाँ, लेकिन बप्पा कान खोल के सुन लियो। हाँ। मोबाइल के बारे में तो तू जानत नाहीं हो। हाँ तो? मोबाइल बतावत है कि 4-5 दिन बाद बारिश होए वाला है बहुत तगड़ा, और 3-4 दिन निकरबे ना करी। तो हम वह सोचित है कि वैसे पहिले काट के, पीट के सब गाय घर में धई जाए। तब ओकरे पहिले कहाँ इतना जल्दी होइ जाए यार, तू समझत नाहीं हो बात कहीं। हम ओका सब नाहीं जाई, तो अगर खेते में यहाँ पानी भर गवा। हाँ। देख लियो। का देख ली? काल ही ने वहाँ तेल लगाए के रख दिया। तू हमेशा डंडवे के जोर अजमावा करत हो, वही डरवाए रहत हो, पूरा घर का डंडे के बल पर नचाए रहत हो तू। काहे? ये मन जांगर ना है? है, है, जांगर है, जांगर है, सिकिया पहलवान हो बप्पा, तब्बे तुमसे दुइ चार आदमी डरात हैं। हाँ, तो ऐसे डराओ। कुल मिला के बारिश होए से पहले सब दाएं काट जाए के चाही। अरे ठीक है बाप हमरे, ठीक है। ससुराल जात रहेन, हाँ। अपने सरीवा के यहाँ ले आई और सब लपटियाए के काट लिया जाए। हाँ, तो ले आओ, चाहे सरीवा के ले आओ, चाहे पूरा ससुररिये उठाए लाओ। हाँ, लेकिन धान कटे के चाही। धान कट जाए, अगर नुकसान होई गवा, हाँ। तो भूखे मरबो। और वो अपने मालिकिन का समझाए दियो, हमरे सामने डॉन बने ना आवे। नहीं, हम समझाई थे भाई, लेकिन वो मानत नाहीं ना, कहूँ कहूँ अपने मन का करे लागत ही। कहे ना कि बाप के सामने हमरे ना जाओ। हाँ। मैं ऊंची आवाज पसंद नाहीं करत है। हाँ, तो समझाए ना, समझाए ना, लेकिन नाहीं मानत ही। तो अब की अगर ना मनी है, कहूँ आइन टिन्न पिन्न केहिन, तो जुरते सोटा ऊपर बरस जाए भैया, बाद में ना कहे बप्पा मेहरारू के हमरे मार दिहो। अरे नाहीं बप्पा, समझा करो। ऊ तू हमें वका ना करो, उन्हें बताए दे, जेल वेल का बाबूलाल नाहीं डरात है। ठीक, बुढ़ौती में है, 2-4 साल का उमर, जाए खुए आराम से खाब, तोहरन के बवाले से तो फुर्सत रही। अरे ठीक है, जेल काहे तुमका कटवाई है, तू हमेशा अपने उल्टा सीधा सोचे रहत हो। परसों तक कट जाए के चाही। बताओ हो, पटीदरवा क देखो, या दाएं काट गवा ना, एक्को महन अनाज बचा है ना कुछ, ये सार लोगे दुनिया के नक्शा बतावत, 2-4 दिन में कट जाई। साली जी। का हुए? और तू आवे काहे नाहीं कहत रह्यू? नाहीं मन कहत अब आवे के। नाहीं मन कहत? नाहीं। ई काहे? उतरो तो बताई। नाहीं अच्छा लागत है अब। अच्छा, ई बताओ। का? अबहीं तक हम सऊदी कमात रहेन, तब तुमका अच्छा लागत रहा। अब वो शायद घरन रही थे, खर्चा पानी नाहीं दे पाई थे, तो तुमका नाहीं अच्छा लागत है। बात खर्चा पानी नाहीं, हम कहूँ और बतवाई थे। कहाँ बतवा थे? अरे, अब शादी ब्याह होए वाला है, तब का हो? शादी ब्याह होए वाला है तो ठीक है भाई, हम कहाँ रोके थे कि तू शादी ब्याह ना करो? अब तब जे हमरे नाहीं बतवा पाई, वो ना कर पाई। जे हमरे हम किस्मत छुओ ना भाई। अब भाई वाली कौन बात हुए? अभी भाई कहाँ से आएंगे जीजा के बीच में? यहाँ भाई के हुए? यहाँ बताइए, इधर आओ। ना छुओ कही थे, बताओ, ऐसे बताओ, सुनी थे, कहूँ बहिर नाहीं की। बहिर नाहीं हो? नाहीं। सुन लिया थी? हाँ। तो ई कही थे कि अब तू अपने मन से काहे नहीं आवत हो? ना आवे मन कहत, बताएन तो। अब बहाना काहे कर रहे हो? का बहाना? कि पेट पिरात है हमार। हाँ, तो का है? अब बस एक फोन पे यहाँ तू तैयार होइ जात रही कि आइब जीजा, आइब जीजा, 2-4 दिन एक्स्ट्रा रह के जात रही। अब तहार मने नाहीं कहत है, कहाँ खोई रहत हो? नाहीं मन कहत। अब कैसे बतवात हो? अरे, अब तुमका कौनो जरूरी है कुल बतावे का? बताई देबे तो कुछ होइ जाई? नाही, कौनो जरूरी ना है, बता। आखिर हम ना जानब तब के जानी? कौनो तू ही मालिक हो हमार? हाँ, तोहार मालिक होई हम। अरे। हाँ, जीजा होई तो मालिक चला होइए। तू लइके घरे आओ, यहाँ बकवास ना करो रास्ता में। रास्ता में बकवास ना करो, बैठो। दिमाग है खराब हाथ है इनके। कपड़ा लत्ता रखे ही हो? हाँ, रखे ही, चलो। कई जोड़ रखे ही? अरे, अब रखे ही, अब का बताई दी? दुई चार जोड़ अगर ना रखे हो तो गाड़ी घुमाई दी। नाही, चलो। है? हाँ। हाँ, तो ठीक। लियो। नमस्ते दीदी। नमस्ते दीदी। कही थे दीदी ना कि दुई दिन में काट दाय के धइ लियो, अब हम चली जाबे, ठीक है, रहब नाई, क्योंकि अम्मा के तबीयत खराब है। बहनी, हम बतवावे ना तो कहूँ कुछ हो नाई रहा। अरे, तुहका नाई बताए रहन कि अब कहबू कि ना आओ, जल्दी से काट दाय लियो, धइ लियो, आए। ये कई दिमाग खराब है हो, देखत हो, मने आई पहुँची, पानी दानी नाई पीस, ओकरे बाद में यहाँ कहा थी कि 2-3 दिन में काट दाय के धइ लियो, ओकरे बाद में हम जाबे घरे। ये कौन मेरे के कायदा कानून है? अरे, कहा जो है, देखा बहनी, जब यहाँ करे रहा, तब अइबे ना करती, होइ जाती। अरे, कहन चली करवाए दी दीदी, जल्दी से कर लियो, अपन काम खतम कर लियो, आए। रस्तवा भरे में हमसे लड़ते आई, देखत हो, मुँह फुलाई भट्ठा गतिर। उल्टा सीधा बोलत हिन दीदी, हम नाई जानते हैं, छिनरा है ये। अरे, तार दिमाग खराब है। बदतमीजी से बात करत है। देख लियो, देख लियो। अच्छा, कुछ बोला बाला हो ना, और काट पीट जाए, दाया साई जाए, तब जाइए। कह दो, हमसे ज्यादा मजाक वजाक ना करो। मजाक वजाक हिसाब भर करा करो। अरे, अब साली लागत ही तो उतना हंसी मजाक नाई कह सकी था, यमन गुस्सा वाली कौन बात है? कह सकत हो तो का, हमेशा नाई करा जाते, कहूँ होई गए तो होई गए। तो हमेशा कहाँ करी था, ये गुस्सा है ना। हमेशा का रे, दो चार जोड़ कपड़ा धइ लियो, तब का हुआ था, काहे फोन नहीं उठौती, काहे अउती नहीं? अच्छा, तो ठीक है, ठीक है। ना पूछाएं। अब ये हमार बतावत ही, यहर के वहर, ये कहूँ बतवात ही। हाँ, बतवाए थे तो उन्हों जानत ही। तू जानत हो? तू चुपाई मार। तो बतवाई दियो, आखिर में अंगड़ाई तो इनका का जात है? अरे यार, तो ऐसे बतवाई है यहर वहर। तब कहाँ बतवा? वो तो ही नहीं जाने कहाँ बतवा। वो कुल बात छोड़ो दीदी, बझाए रही है वैसे तो का। चलो काम कर लियो, हम भेज दियो फिर 2 दिन में, ठीक है? बहने का पेट जाए तो भेज देबे, चले जाओ, अब मना करबो का? हाँ। चलो, आई उतना दूर से पानी वानी पी लियो, ठीक है? हाँ, चलो। हाँ, ठीक। जाओ, जाओ, पियाओ इन्हें पानी वानी। तहार बहिनिया कहाँ गई दुलहिन, ना देखात ही? अम्मा, वो खेतवे में गई ही, आधा घंटा पहिले न गई ही, ठीक है? हे अम्मा, हाँ। इनके बहिनिया पता ना कवन जल्दी है। आधा घंटा पहिले खेते में यहाँ बैठी ही, अब्बे कहूँ ना जान पावे, यहर वहर धान काट दे तो बप्पा अब्बे अपने सबके ऊपर चिल्लई हैं। ए, सही बतिया का। ई रोडवा में कौन पंचायत होते हो? तोहरे सब घरे ना पंचायत कर पाए। अरे, पंचायत वाली बतिये है, इनके बहिन आई ही। हाँ, हाँ। मने हमार साली। अरे, और प्यार से कहो, और प्यार से। अरे, तो प्यार से तो कहबे करब, तू ना कहत रही अपने साली के यहाँ साली। मार दे बब्बे, ऐसा लड़का पैदा करो, बताओ। देख लियो अम्मा, सबके सामने बेइज्जती ना करा करें। अकेल में बोल दे तो ठीक है, अब मेहरारू के सामने बेइज्जती करा तो ठीक लागत है? आखिर तोरे जात कहाँ? खेतवा जावा जात है और कहाँ? हसीवा भैया? खेतवा में है हसीवा। खेतवा में यहाँ हाँ। फारत है का? नाही, लइके गई हमार बहिनिया, कब्बे ना आए। अच्छा, अच्छा, अच्छा। अरे, ओका लइके आए न, गई ना आए खेतवा में यहाँ। हाँ, तो तोरे सब ओका अकेल बिटिया कहे भेज देवे खेते में, यहाँ अपना सब बाद में जात हवा, खाए पी के। खाए पी के ओका कहा गए रहा कि खाए पी ले, नाश्ता पानी कर ले तब जा, लेकिन मानी ना, अपने चली गए, बहुत जल्दी है ओका। हाँ, तो ओका बहुत जल्दी है, तो कौने किनारे से काटे का पता है? अब हमें का पता, चलो बताए का हो? हाँ, तो चलो बताए दीत है। अरे, एका ना गुस्सा हो बप्पा कि वो काट के ओलार दिहेस होई। जब तक हमरे ना जाब खेतवा में गोड़वा ना रखम ना, तब तक एक बान ना काटी। हाँ, हाँ, मेहरारू भुईं खोदो करत है, सत्यार रहत ही तो। अब वो वही करत है, यहाँ चलो। चलो, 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 यहाँ रस्ता में खड़ा होकर पंचायत ना करो तो। पता नहीं कहाँ रह गए, हम भेज दिया अगवा, अपना सब जने घरे बैठ के खात हैं, जान पर इनके घर के नौकर हुई। अब अइबो बप्पा, तू पिछवे रहि जात हो, अब काट के ओलार दिया जाए, तब बाद में परपंच करबो। हाँ, मशीन हो ना, मशीन, मशीन तो हो। या देख लियो, साली हमार पहिले ना आई गई खेते में यहाँ। बच्चा का आखिर पहिले न भाग गया, खाए पी के तब आवे के चाहत रहा। मोटऊ से पूछ लियो अपने। ए, मने, हो देख, सुनत हियो का कहा थी? का कहा थी? अरे, हमार मोटऊ कहा थी हो? घर ही बैठा रहते, मने ना इन्ने करे के चाही। काहे बहिनी, यही मेर कहा थी हो? दीदी तोहरे कुछ कहा थी। चलो ठीक है। एक काम करो, ना हो हम चला जाई चौराहवा पे। ई का करे? राम धीरज का बलाए ले, कैमरवा ले आवे, फोटोया खींचे सबके। अच्छा, बैठ के बा का है, पोज बढ़िया आवत होई ना? अब मार देबे लठिया से, अपन लौट जाब बस। काटा है या बैठे? उठ रे, उठ, उठ, उठ। और रे पे हम्मे ना कहो बस, ठीक है? देखत है, इज्जत ना है तोरे लड़का के तनिको भर। इनके इज्जत है, इनके इज्जत है। चुप, चुप सारे, आपन काम नाहीं हुआ निकारत है, हुआ चले है, वो बताओ। अब बताओ के नाते बाते रे रे करत है। अब छोड़। चुप, चुप सारे। ओ, देख लियो अम्मा, काहे ना इन्हें समझावत हो? हाँ, बोला, बोला ये, बोला, अब जुरते फट दे मार दिया, अब गिर जाइए वैसे। यही बल पा तो तू जीता हो, एक दिन ना तोहार लठिया गायब करब हम। का गायब करबो? का गायब करबो? कुछ ना, कहाँ से काटे, कहाँ से काटे खाए? ये किनारे से, वह दे, वही कोने से काटे क शुरू करो। ए, कोनवा से? हाँ। अब पूरा खेत काल भर में ऐसे कट जाए के चाही ना, 2 दिन बाद ये है कि पानी बरसी। और अगर भैया ये अनाज बेकार भवा, तो जान लो जिंदगी बेकार है तोहार। अरे। अब बप्पा 2-2 घंटा घर ही रहिए तब नाई कट होई। चढ़ाओ, चढ़ाओ, चढ़ाओ। वह पेटवा कमे नाहीं हुआ था। देखो, खाली खाए और सोवे। वह तो। जा हंसिया हम तो जब से आए, जब से वही देखे। कहाँ रखे हंसिया? जाए थे बप्पा, वही रखे ले आई। जा लेके आ। ले आओ, ले आओ, जा लेके आओ। और एक बात सुन ले बप्पा। का? कहे नहा कि पानी लिखा है, अब आज काल में बरसे वाला है, कुछ होइगा बारिश वारिश तो हम नहीं जानी थे, या तो तू सरऊ ब्रह्मा के दीदी हो, जब पहले से कहत रहन कि काट डारे, तब काहे ना काटी डारे? काहे ना काटी डारे? अरे तो अकेले हम रहे ना दियो, का डांटत पहले बार धनवा ही नहीं पाक रहा बुढ़ऊ, तो कहाँ से काट वाला रही है? तोरन का अखिया पाक गवा है, अखिया नाहीं बिलगाती, कहाँ नाहीं पाक है? अब ये कच्चे तब है। समझाई दो ना, अब उठ जाइए कहूँ लाठी ना, तब मारब, अब बियड़े सभे गिर जाबो, महतारी पूत और पतोह। कहाँ कच्चे है? पक्का हरामी है सार, जौन कहे जौन कह दियो बस। तो कह रहा है पास कि बुढ़ऊ हमरे किरिया खाए। अरे ना, भग, भग, भग कर, तू चुप रहा, ज्यादा ना बोला, लठिया से मारे हैं। बोली? गलती ना बोल रे, ना बोल, तू अरे संती हम मारा जाए कुछ तब। हे बप्पा। अब हम घरे जाइत। जा, जाओ घरे जाओ, अगर तू घरे ना जाबो तो एको काम ना हो पाई। काम हम अब ऐसी बैठी देखो, अब जौन 1 घंटा में काम हो, वो आधा घंटा में हो जाए। नहीं, नहीं, जाओ, 1 दिन में कट जाई। नहीं, तो 2 दिन ना लागा। काल दोपहरे भर में पूरा खेत कट जाए के चाही। ठीक है बाप माँ, जाओ, जाओ, जाओ। तकाई देखो का? तब हरिया ना था, कोई हरिया ना तकाई का? जाओ, जाओ दादा, जाओ बाप हमरे, जाबो। पिटिर पिटिर बोलत ही आप, लौट के आओ घरे, तब हम तोहार खबर ली। प्रचार करो। ये देखो, ये का ना, ये का अब्बे मार दे, अब्बे तू का अब्बे। जाबो दादा, जाओ। ते मुँह बंद नाई किहा रहा थी उनके समनवा। हमरे एको काम नाई करी, ना है ज्ञान बताई जात है। और ऊपर से ई सब अम्मा के यहाँ लागे, ई ना कि रात बिरात उन्हें समझावा करें। समझाए तो मनता ना, उनके चिल्लाए का आदत है, तब का करी बताओ। क्या निकाल समझावत, क्यों आए हैं यहाँ चरचरात है ओकरे निहाई। अभी बताओ, पानी बरसे वाला है, अगर बरस गए तो धान किसान ही बेकार हुई जाई, तब बादी में यहाँ हमरे सबका चिल्लई है। कहिया कि तू सार बतायो काहे नाहीं पहले, अबही बताई थे कि रुक जाओ 4-6 दिन, बारिश होए वाला है, तब नाहीं समझत है बात कहिया। तब वही ना सुनी है, उनके आदत चिल्लाए वाला। चलो काटो तू, हंसिया लावे गई ही, और चलो वही लइया, पता नाहीं कहाँ रह गए, वो आओ। चल। कटी गई ना? कट गया बेटा, बटोरा उटोरा दान हुआ। आहा। बड़ी मेहनत कइ डारे हो सब। तुमने पूरा धनवा काट दिया गा है। एहसान नाई के हो, ज्यादा खुश ना हो, लेकिन हम्मे खुशी है कि तोहरे सब कम से कम इतना बढ़िया काम कर। तोहरेन के बस के बात ना है, वो बिटिया ना आवत ना तो तोहरे ना करते। अरे, ई बिटिया आए तब तहार धान कटा, हमरे सब कुछ काम है नाई किहन। हाँ, मोटऊ, तब से आए ऐसा कई का काटर रहे बप्पा। अरे, वैसा है ये। दोनों परनियन का देखो, घूमत है बैठा। का ठीक है। समझाए ले खदरुआ, समझाए ले अब, मेहरारू के अपने समझाए ले, बहुत होई गवा। अरे मेहरारू तो समझाए है, ये हन बगैर समझाए रहा थी हमरे पा। उठी। अब का, अब का उठी? अब तू का ना मारब, इन्हें ना मारब, तो अब इन्हें मारब। नहीं, उन्हें काहे मरबो? अम्मा के यहाँ हाथ न लगाए, नहीं हमसे बुरा क्यों होई ना, हमसे ही लीत है। लेकिन महतारी के यहाँ अगर उंगली लाग गए, तो यह बगावत हुई जाई, समझ लो बप्पा। ये यार, ज्यादा, ज्यादा, ज्यादा काबिल मत। अरे बहुत डंडा तो देखा करो। ज्यादा काबिल, ज्यादा काबिल मत हो। अरे बप्पा। ज्यादा काबिल बनत हो, का करबे रे? खाली बतिये पकड़ पकड़ आवत है बस। का करबे रे? कुछ, कुछ नाई बप्पा, जाओ बाप हमरे, जाओ दादा। सोचे ना। तो छोड़ दियो, चलो घरे भाग चलो, अब ये करी है। काहे ना भाई फिर बोली, आया है माँ। फिर बोली। तो हम्मे का मारत हो यार? तब का मारी? फिर के मारा नाई मारत हो कि जेल काटे के पड़ी, जाओ। के का? मेहरारू। अब ये डंडवा मुँह में हूर देब, सोची तो के जाए मेहरारू के ऊपर हाथ उठावे। जाओ, ऐसे बैठो बप्पा, जाओ, हाथ जोड़ी थे बाप हमरे, जाओ। आ ये बताओ बप्पा, इतना मेहनत से काट दिया गए धान पिसान तहार। हाँ, हमार? हाँ। बतुआ बप्पा, हम जाइत, हमार गोड़ पिराए ला। ए, सुना, सुना, कहा? देख लो, गुस्सान ही, पता नहीं कौन बात है, गुस्सान ही, वो कुछ तू खवावत रहे हो नीक नीक चीज, तब गुस्सान ही। अब अखिन पियले ना भाई, का नीक नीक खवाए हो? पैसा तू हमसे मांगो तब ना दी, तब कहा? अरे ठीक है, तो अब जैसे काटी गवा है, ओकरे बाद में यहाँ आप सोहताई लिया एक आध दिन सभे। एक आध दिन? हाँ, तब बाद में यहाँ बांध के पीट लिया जाए, कौन दिक्कत है, नहीं तो दवाई दिया जाए। एक आध दिन? हाँ। अब मौसम गड़बड़ होत है, कहूँ गड़बड़ाई गवा तो? बप्पा देख लियो। हाँ। मौसम गड़बड़ होत है, जानित है। हाँ। लेकिन बरसबे रहा, बरसा नाई है। हाँ। तो कौन पता ना बरसे भाई। कौनो बात ना है। पैसा दे दियो और ले आई। काव कहत है का? जौन वो हुआ था पियर पियर। पियर पियर? लपटा? हाँ, हाँ, बे लपटा ना है, बेसन, बेसन। ओहो। बेसन ले आई, अब पकौड़ी बनाए के तब खावा जाए, मजा आई जाई। हम तो कही पियर पियर कहत है, टट्टी उट्टी। ओहो। अरे, बहुत हर दिमाग खराब है, बताना नाई जानत हो तू। हे, अरे, सुनो। तो वो खाली पियर पियर कहिस ना। सुनो, सुनो। बुढ़ऊ के यहाँ उहे खवाई दियो। तो कौनो बात ना है बनी, और तू ही खिलाई दिया, तू खायो बैठ के। अरे, तू कम से कम अपने हाथे से उठाए के बनाओ तो। ओहो, छी, छी, छी। ए बप्पा, तू बहुत गंधौरा आदमी हो यार। हाँ, तो बहुत साफ सफाईदार हो। 6 महीना तक गाड़ी पानी नाहीं परत। अरे, चलो ठीक है। चलो अब घरे, यहाँ फोटो खिंचावत है, बैठे सब। चला, तू ना खिंचायो और सभे खिंचावा। अब की बच्चा जो कहूँ मार दिया ना तो तोहार करिहाव यहाँ टूट जाई। तू भाग गया हो, इनका आदत है बोले का। किरिया तो है बुढ़ऊ है ये। चला, बहुत चिल्लात हो। अबहीं बहुत पानी है बाप, का बताई, मिट गवा, सब बर्बाद होइ गवा। वाह रे घर वाले, मारो हमें नाश कइ दिहो, हम जानत रहनी करम होई। अरे बप्पा, ओझत है हो खेतवा। ओझत है? अरे दादा रे दादा। हे देखो बप्पा। का देखे? ये तो लियवा लाग गए जैसे धान बैठावे के है। अक्सर। भाग। धान बैठावे के वही लागे जो हम कहे ना कि बरस दी तो सब बर्बाद हो जाई, लेकिन नाई माने, 2 दिन आराम कैली, 2 दिन आराम कैली। अरे तब शरीरवा हमार थक गई रही, मेहररुआ हमार थक गई रही, अम्मा थक गई ना, तब के आवत हियाँ तहार बांध दिया, तब ओकरे बाद में दवाई लिया जात। हमार हो रे, हमार हुआ खाली, हमार हुआ। तहार ना हुआ तो मने मजूर लगाए के एकदम पेरवाई दिया बो। नहीं, ठीक है, हमार हुआ। यह धान काट बिन ले तो सब पूरा खेत बेच दीत। अरे बप्पा, गुस्साओ ना, अब भगवान जब बरस दीन तो हम का कह सकित है उम्मन? का कह सकत हो? यह तोरन का समझावत रहन भैया, वो बुढ़ो वैसे ना आए कहे ना कि काल करे सो आज करे, आज करे सो अब, और पल में परलय होत है, बहुर करोगे कब? अरे ठीक है, ठीक है बप्पा, आप समझ गए। समझ ना आई क्यों? एक ठो सीख मिल गए कि आज के बाद ऐसन गलती ना करब, जौन काल करे के आज कइ लियब। तो कइ लिहो, अब काव करे के है? ना दिमाग की मावा होई। दिमाग की मावा है, अब का करी? एका उल्ट डारो, सबका बुलाए ला, पूरे घर भरन कहिया। हाँ, उल्टो। हाँ। ठीक है, पूरा उल्ट जाए के चाही, नहीं सब बर्बाद हो जाए, खेतन जाम जाए, मिट जाबो। एका उल्ट दियो, ओकरे बाद में घाम होते हैं। हाँ। झुराई जाई। हाँ। जब झुराई जाई, ओकरे बाद में दवाई लिया जाई, चाहे पीट लिया जाई। हाँ, हाँ। अच्छा, ये बताओ बप्पा। हाँ। पीटा जाए, पीटा जाए तो टाइम लागे, हम तो कहते कि दवाई दियो एका। ना, दवा मिटाई दियो, बिल्कुल बप्पा के अपने ले चलो, कहूँ भूज दियो ऐसे, कहूँ लहास वहास जरत हो, वही पर हमरो टंगरी पकड़ बहाई दियो भैया, हो जाए स्वाहा, सब फुर्सत मिले बाबा। बतिया सुनत काहे के ना हो यार? का हो? जैसे दवाई देबो तो कम टाइम में यहाँ जल्दी नुबुक जाई अनाज। हाँ, हाँ, यह बात तोहार सही है। हाँ, और ये भीज गवा है ओकरे बाद में यहाँ तो पैरा रखे कौन फायदा है, सड़ जाई, गल जाई। ठीक है भैया, पहले का उल्टवाओ, दुनिया ज्ञान ना बताओ, ठीक है? घर भरन के यहाँ बुला के लाओ, खेते में यहाँ कह दो का उल्टा। चलो ठीक है, ठीक है। हाँ, अब आए है ज्ञान बतावे, जब सब नाश होइ गवा तब। अरे राम हो, का बताई? हाँ, वह पकड़े बैठे रहा, एक्का एक ठो दिया खदेरुआ मेहरारू के अपने ताक ले रे। का होइगा? वह एक ठो पकड़ ऐसे ऐसे हिलावत ही, 4 दिन और लगाई। अब का मेर उल्टी उल्टी तहन चिल्ला। उल्टा उल्टा हो, यह करम 2 दिन पहले किहा होते तो ई ना करे परत दादा। अरे बप्पा सही न कहत रहे, अगर 2 दिन पहले हम सब करवा लिया जात ना तो एक्स्ट्रा मेहनत ना करे के परत। हाँ, सही बात है। अब इतना मेहनत, इतना डबल डबल करी जाना। हाँ, हाँ, उल्ट गवा, वह किनारे वाला खाली बचा है, वह किनारा उल्ट देबा, काम खतम हो जाए। अरे ठीक है बप्पा, अब तू चला जाओ घरे, अब जिम्मेदारी हमरे समझ गए, समय से पहले कइ लिया जाई, परेशान ना हो। हाँ, ठीक है, ठीक। जाओ, जाओ घरे जाओ। ना हो बूढ़ा को लिहा जाई। ना, बूढ़ा ना लइ जाओ दादा, वही रहिहैं तो कुछ गुण ढंग बतइबे करिहैं। हाँ, हाँ, ठीक है, ना तोहरे दोनों परानी वैसे रासलीला रचावे लगबो। ठीक है।